कल्हिया देख के गए रहन, दुई कटहर तूरे लायक होइ गए रहा, एकदम पाकि गए रहा। देखात नाई है एक्को आज। कहूँ हमार अखिए तो नाई चकमा खाई गए, लेकिन नाही, देख के गए रहन, दुई कटहर रहा पाक पाक। उ दूनो कटहरवा तो नाई देखात है। काव कही भइया बहिनी लोग, ई गाँव के मनइन के सड़की किनारे पेड़ बैठाए दिहन तो रोज पछताए क होई है। ऐसे गाँव भर के राह चलत है। तो अबही तक तो जामुन रहा, ओपे उतारू रहिन गाँव भर। जेही ऐसे खेती बारी जाए लागत, तेही तूर लियत चल दियत। अब जामुन ओराई गए, तो भतार काटू दहिजुर पूत लोग ही कटहरे पे उतारू भए। न भगवती माई लूट के लइके जाए, हमरे सिरे उतारू रहत हैं भतार काटो लोग। और बगिया कोर जइहैं आमे के दिन में, तो आमे पे निगाह गड़ा रही। केउ चढ़ के हिलाए लीहैं, केउ लग्गी लइके तूर लीहैं, केउ चढ़ी जइहैं पेड़वे पहिया। इतना कटहर फरा रहा, डारी नाई देखात रहा, लेकिन तूर तूर मारिन खंखाड़ के डारिन। अबहू नाई पिंड छोड़त ही, पाके लायक होई गए तब्बो। छोटुआर रहत तूर लइ जात रहिन सर सब्जी खत्ती तो नाई बोलत रहिन कि जाए दियो, खाए दियो सर सब्जी, लेकिन अब बड़वार होई गए, हमें बेचे क है कटहरवा, तब्बो उतारू हैं तूरे खाए पहिया, दहिजुर पुतऊ लोगे। कौनो चीज हमरे फर जात है तो आँखी में खुरकत है सब जने के, आपन खाए लीहैं तूर तूर के, जानी नाई पाई। आज ही जमुनी तरे बैठब, देखी तो के के आवत जात है ऐसी। अब भइया बहिनी लोग एक बात जान लियो, ललकी दखिनहिया पे तो हमें तनिको विश्वास नाई है। उन्ने दुनो मिली अपने चोराए रही हैं, ओकरे बाद कहिहैं बड़की जिज्जी तोहार समनवा ई चीज चोरा के लइके जात रहा फलनवा। दखिनहिया के इतना अमार फरा रहा, लेकिन एक ठू नाई दिहिस होई केहू का अचार डार लियो। ले जाई ओकर बुढ़वा वही बाजारी में धइके बेची, लेकिन गाँव में हियाँ का मजाल है कि एक अमार केहू के दे दिए। जौन नाई बिकाई वही पेड़ में परा रही, बियाड़ होई जाई। ठंडी में हियाँ पाक पाक चुई, कुल लड़के बीन बीन खइहैं, खोखी आई कुल के। और दूसरे सामान देखिहैं तो यह मेर का मुँह फैलइहैं। एक्को कटहर दियब नाई भतार काटो कहिहैं, हर सलिया तो दे दियत हैं। तब ये कहिहैं बड़की जिज्जी असो कौआ खाए के मिला नाई। हमरे एक जने जौन बाटे झिनकू बप्पा, जैसे पाकी कटहर तैसे गोहरइहैं, आओ हो ललका दखिनहा, महकै लाग। उन्ने भतार काटी नाई कहियो कहिहैं लाओ बड़कनुआ को दे दी कुछ खाई लिए। अब की जैसे गोहराइन तैसे एक्को करम छोड़ब नाई उनके। हमार बहुत जीव कचाई गया है। चोरी खाए हमरे वहिया सब जनी, पर सहिजो आए खाए। ई कौन मनई आवत है बहिनी? कहूँ यह तो नाई हमार कटहरवा चोरा चोरा ले जात है रोज। अरे बहन जी, कटहरो के पेड़वा आपके हुए? हाँ भइया, हमरे हुए। काहे पूछत हो, चोरावे आ रहे हो का? लागत है कि तू ही तूर तूर रोज लेके जात है। अरे बहन जी, ऐसन काहे बोलत हो? हम चोरावे क होई तो हम पूछे आइब तुमसे? अपन रोजी रोजगार करे हन बहिनी, वही खोज में निकरित है। कल्हिये हम बहिनी एका पेड़वा देख के गए हन, हम तूरे क होत तो हम तूर ना लइ जाइत। तब का करे आए हो आज? कौने मकसद से तू? अरे बहन जी, हम एकरे मकसद से आए रहन कि कटहरो के पेड़वा बेचत हुओ तो खरीद लियाई हम। ऐसा ही तो हम ये कटहर खरीदित है, बेचित है गाँव गाँव। चलो बढ़िया भाई, ग्राहक मिल गए बैठे बैठे बगिया में। दे दी थे पेड़वा सही तैसे। अब बूढ़ो नाई जान पइहैं घरा, और न बनवरिये है। हम लेबे रहन बड़की मोबाइलिया, मोबाइलियो ले लिया। अब तो हमार काम बन गया। हम 10-10 रुपया बटोरत रहन, 20-20 रुपया मोबाइल लिए खरती, अब एक्के लागे मिल जाई पूरा, ले लिया। हाँ देख लियो कटहरवा, कितना फरा है, वही हिसाब से दे दियो, पैसा कौड़ी ले लियो। बहन जी, पहले आप बताओ कि कितना लिया जाई। और बहन जी, हम अबही तूर के ले नाई जाब पूरा, जैसस बिकाई वैसस हम दुई दुई चार चार कटहर तूर तूर ले जाब रोज। हाँ हाँ, जब मना कही जब तू तूर के ले जाओ, पेड़वा से हमें का करही का है। चलो ठीक है, हमें पैसो मिल जाई, और जब हमें काम लागी तो हम कटहरो तूर ले जावा करब चुप्पे से। तब बताओ भइया, कितना देबो? आप बतावा जाए बहन जी, कितना लिया जाए, हम उतना दे दिए पैसा गिन कर। हमरे हिसाब से तो 50,000 रुपया दे दो भइया। अरे बहन जी, कुछ और कम बतावा जाए, जब 50,000 हम तुही दे दियब तो बेचे का पाइब? इतना कटहर फरा है मने, एक डार नाई देखात है, तरके ऊपर लदा है, कितना पइबो तू? अरे बहन जी, कुछ हिसाब से बतावा जाए। अब हिसाब से बताई दिया ना हम, देखो तो उतना दे दियो और ले लियो। इतना कटहरा तो हमरे खाए को रह जात है, हमें पैसा काम है तो वही खत्ती बेचित है, नहीं तो हम एक्को बेचित ना। अरे बहन जी, कौन इतना जरूरी होइगा पैसा का? ले लियो 10-20 हजार, हमें से ले लियो उधार, दे दियो बादी में। नहीं, हम 10-20 हजार का करब उधार लेके, हमरे सामान है बेच के हम पैसा ले लियो। अरे तो कौन कमवा है बहन जी पैसवा का, हमें ये बतावा जाए। हमसे बकवास ना करो भाई, लिए क हो तो लियो, नहीं जाओ अपने राही। का तुम्हें बताई गई, हमें लिए क है ठू मोबाइल। आजकल सबे बड़ा बड़ा खपटा ऐसे मोबाइल चलावत, हमरे पास छोट के मोबाइल है। कहूँ वीडियो कॉल बतुआए चाहो तो फोन में नहीं बतुआए मिलत है। अरे बहन जी, तब तू परेशान काहे हू? तो तू पैसा ना लियो हमसे, मोबाइलिया ले लियो। अबही नवे सेट खरीद के लेके आए हैं, हमार वाला हेराई गए रहा। जब वो खरीदे कहूँ दुकानी पहिया, 200-400 भाड़ा किराया लाग जाई आवत जात। हमही से ले लियो, यही लागे तू फोन लगाओ, वीडियो कॉल, चाहे जहाँ बतुआओ। सही कहा था मनैया, पैसा लिए धरे रहब तो कहूँ चर चौराहा जाए पाइब कि नाई जाए पाइब, मोबाइल ले पाइब कि नाई ले पाइब। अब मोबाइलिया तुरते ले लिया तो चलाइब अपन। काव कहत हू बहन जी, लिया जाई मोबाइलिया हमार वाला? ठीक है, दिखाओ अपन मोबाइलिया। अरे बहन जी, देखावे क काव है, यही लागे लियो, तुरंत अपने हाथे में धरो। देखो बहन जी, अभी तुरंत खरीद के लौते हैं। लियो लियो बहन जी, अपने हाथों में लेके देखो, कितना बढ़िया मोबाइल है। अरे भैया, तू तो बहुत बढ़िया मोबाइल दियो हमें, ऐसे मोबाइलिया हम हेरते रहन। अरे बहन जी, एकर कैमरा बहुत साफ चलत है, चाहे एक जनी फोटो खींचो, चाहे 10 जनी फोटो खींचो। अरे भैया, ललकी दखिनहिया लिए रहे और जहाँ जाए तहाँ सेल्फी खींचे। हम कही हमरो ठू खींच दिए तो कोनो सुनबे नाई करे। अब हम पाई गए, हम जहाँ जाब तहाँ हमहूँ सरफी आपन खींच लिया करब। अरे बहन जी, सरफी नाहीं, सेल्फी, सेल्फी। अरे हाँ भैया, उहै सेल्फी, सेल्फी। ठीक है बहन जी, तब जाइत है हम, गाड़ी वाड़ी लइके आइब तो तूर के कटहर लइके जाब। चलो भैया, छुट्टी पाइ गएन, दइ दिहन मोबाइल, पैसा नाहीं दिए के परी अब हम्मे। खराब है मोबाइलियो, और ये लागत है बहन जी कुछ जानत नाहीं मोबाइल के बारे में, लइ लिही है खाली। अब हम गाड़ी लइके आई जल्दी से, कटहर तुरा के लइके जाई, फ्री में मिल गए कटहर हम्मे, मोबाइल पुरान दिहे। अबही ना कुछ छुई छाई दादा, नाहीं कहूँ खराब होइ जाए मोबाइलिया। अबही ऐसे धरे रही, अब घरे जाब तो कलुआ से पूछब कुल चीज कैसे चलावा जात है। इतना दिन से मोबाइल लिए लिए करे रहे, आज हमार सपना पूरा होइ गए। चलो कटहर फरी गए रहा, बहुत नीक भय रहा कि मोबाइल मिल गया हम्मे। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी कहिया मोबाइलिया लिही है? देखा थी केस बिजी है। अरे बड़कनू लाए हो के जाने, रोज कहत रही ललकी दखिनहिया लिही बड़ुआन मोबाइल, हमरे ही नाई है। तो लकवा खोले के मनैया से पूछबे नाई किहन। अब का करी, अंगुरिया घुसकाए कौनी बाटे, कुछ होतो नाई है। लागत है स्विच ऑफ करे है मोबाइलिया मनैया, स्विच ऑफ खोले के परी, चार्जिंग नाई है। नहीं चली तो घरे केहू देखाइब नाई, कलुआ से खोलवाइब लकवा, ओकरे बाद सीखब कैसे चलावा जात है। देखा थे दखिनहिया, बड़की जिज्जी कितना बिजी है, मोबाइल पाई गई। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे बापो, ये भतार काटिन कहाँ पहुँच गई? ये तो मोबाइलिया देख रही दोनों मिली। का हुआ ललकी दखिनहिया, कहाँ जात ही दोनों मिली? अरे बड़की जिज्जी, ऐसे हमरो घूमत टहरत चली आयन। और बड़की जिज्जी इतना बिजी ही मोबाइल चलावे में कि ध्यान नाई देती कि अगवा केउ खड़ा है। भतार काटिन से कौन बहाना करी कि हमार नाई वो मोबाइलिया। चलो बहाना ना करी, का करी है जाने का। अब देख लेबे करे ही दोनों मिली, तो नहीं से स्विच ऑफ खोलवाए कल चलाई मोबाइलिया। का सोचे लागी बड़की जिज्जी, मोबाइलिया कब लिहू? अरे ललका दखिनहा, अबही लेते हैं तुरंत। अब भागो दादा, यहाँ कहाँ दर दुकान बाटे, तू मोबाइल खरीद लिहू? अरे ललका दखिनहा, तोहरे नाई जनती हो, ये जौन कटहरवा है बेचन है आज। मनैया कहिस कि तुम्हें मोबाइलिया लिए है तो ले लियो मोबाइलिया हमसे, वही तुरंत खरीद के लाए हैं। का पैसा लेबो? तो हम मोबाइलिया ले लिहन दखिनहा, और कहन पैसा लेब तो जाके परी खरीदे ओरीदे। कुल कटहरवा बेच दियो बड़की जिज्जी, एको नाई छोड़ियो। देखियो, देखियो, भतार काटो लोग चोरा चोरा लेके जात रही तो कितना तेज चौकी कटहरवा बेचे। हाँ ललका दखिनहा, का करी, दहिजरा के पूते भतार काटिन कुल तूर तूर खाए डारे, देखत ही पेड़वा खंखार कई दीन एकदम से। हम कहेन बेच दी, छुट्टी मिले, के रोज आई रखावे। तो भाई तूर के ले नाई गा बड़की जिज्जी, कहत रहा मनैया कि जाई डीसीएम उसीएम ले आई, तो तूर के लदा ले जाई कटहरवा कुल, तुम कहेन जाओ ले आओ। ललका दखिनहा, आई गई तो हमें एक चीज बताओ, मोबाइल चलावे के, हमहू देखी पिक्चर उच्चर। तोहरे दुइ जनी दिन भर बिजी रहत ही पिक्चर देखे महिया। ए बड़की जिज्जी, मोबाइल ले लियो, कौन चिंता है, दिन भर पिक्चर देखो, सीरियल देखो। अरे बड़की जिज्जी, कौन मोबाइल ले लियो तुम? का भई रे भतार काटी, कौन मोबाइल लिहन है? अरे बड़की जिज्जी, ई मोबाइल नाई हुआ, ऐसे तुम्हें खोखा दई के चला गया है मनैया। ये देख दखिनहिया, ये नट्ठू आवत है मोबाइलिया घतिन रहत है खोखवा, वो दई के चला गया है बड़की जिज्जी के। खिलौना हुआ बड़की जिज्जी, खिलौना, ई मोबाइल नाई हुआ। अरे भतार काटो, ढेर जानकार हो गई हो तू, हम नाई जानी थे तो तू बड़ी होशियार हो, हमें पढ़ावत हो। ये देख ले दखिनहिया, चाहे तहीं देख ले। हाँ बड़की जिज्जी, वह वाला तो हुआ। हे दहिजरू क पूत, तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए, तुम एक ठगक पाए रहे हो। ओ दहिजरू क पूत, तुम्हें 50,000 के तरे ये मोबाइल लइके चला गए है। हाय रे बाप, जाओ बड़की जिज्जी, मने 50,000 का मोबाइल हुआ। अहि रे बपई, ये से ठगात ही बड़की जिज्जी, बिना देखे सुने ले लिया थी। मोटको भैंसियो कटहर बेचत रही, सोचत रही सब चोरा चोरा खाई लेत है, बढ़िया फल पाई तो। ठीक भाई, मोटको भैंसियो 1 रुपया हर बार नाई करत ही, 50,000 चला गए, बहुत बढ़िया भाई। अब लाई चलो बड़की जिज्जी, दे दियो लड़कन के खेले। अरे नाई ललका जिज्जी, बड़की जिज्जी धरे रही, कहूँ आइए जाइए तो केउ का जान पाई कि मोबाइल हो कि खिलौना हुआ। हाँ भतार काटो, तू बहुत जहर बोलत थी। अब का करी, घर हम नाई हलक पाई। ये भतार काटिन जान गई दोनों मिली, अब जइहें बुढ़ियो से कही दिहें, बनवरियो जान जइहें। अब एक काम करी, जाई ना वही घरे, अब मनैया आवते हुई कटहरवा तुरावे, ओकर मोबाइल वापस कई देई और ले लेई पैसा हम। ललकी दखिनहिया, भाई कुछ बिगड़ा नाई है, अबही वो दहिजरू पूत अइहें कटहरवा तुरवावे। का जानत ही बड़की जिज्जी, अब उ लौट के आई मनैया? अरे नाई लौट के अइहें तो कटहरवा कैसे लेके जइहें? अब उ अपना नाई आई बड़की जिज्जी, अबही मनई मजूर पठाई के तुरवाए ले जाई पूरा। मनई मजूरे कुछ कहबो तो कहिहें जाओ मालिक से मिलो। का करी ललकी दखिनहिया, कौनो उपाय बताओ दोनों मिली। कौन उपाय बताई बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, कौनो चीज लिए लागो तो नाई जान पावत ही तो देखाई लिया करो हमरन के, तो बतावत नाई कौनो चीज खरीदे लागत ही तब। अरे बड़की जिज्जी, हो देखो बूढ़ा तोहरे आवत ही। हाय दादा, कटहरवे तूरे आवत होई, अब हम कैसे कही कि कटहरवा ना तूरो बेचे हैं। भाग चलो बड़की जिज्जी, भाग चलो घरे। हाँ बड़की जिज्जी, नाई बूढ़ा तोहरे कहूँ मोबाइलिया देख लिही ना, तब भाई देखो बवाल कई दिया। चलो बड़की जिज्जी, चलो भाग चलो हाली से, मोबाइलिया लुकवाए हैं हम। अरे बापा, आई गई बुढ़िया।